चला, चला, बैठा, हमन के छोड़ के आई तो बता बेटा। चली? जल्दी जल्दी धान काट लो ना, जीजा ही बोलबो करी। न काटब धान उन, जब जीजा क काम रहत है तबे बोलइहैं। अब धान काटे का, गेहूं काटे का है, कितने नेवता उता पड़ा रहे, भगोला माजे भी ना बोलइहैं। हाँ, सही बात है, जब जीजा क काम रहत तबे बोलावत है, ना कहिहैं जा तोरे घरे काम बा। हाँ, ओकरे पहिले ना कहिहैं आवा सढ़ुआइन। आवा तब ना बोलिहैं, बस ये कहिहैं आवा काम कर दिया। अभी इतने काटे यहाँ? अरे काटत तो है का, बैठी है का? जल्दी जल्दी काटा, जीजा गुस्सानो हाँ। अब का करी, सवेरे भेज देहे हैं, न चाय पिए ही, न नाश्ता करे ही। जा सढ़ुआइन धान काटिया, सढ़ुआइन पूछे नहीं कि हाँ खाए पिए है कि नहीं खाए पिए है। जल्दी जल्दी काटे का, दीदी बिगड़े हैं, अब तू काट बिगड़ी है। अब काटत तो है, बैठी तो ही नहीं हम। ये देख के बतलात रहू। अब दुई जने बतियाई ना, का बतावत है? पहले काट लो, ओकरे बाद बतलाऊ। हाँ, काटत तो है, चार हाथ गोड़ तो पहले ले बतावत है। जल्दी जल्दी काटा, जीजा आवत है, हमको पता ना, जीजा पता ना है कि नहीं आवत है। हाँ, हाँ, जा। जा, तू जल्दी काटा। हाँ, जा। काटा ना, जीजा बिगड़बो करी। न काटब। काहे ना कटबो? अपने त अगले साल चली जाबू। अरे चली जाबे करब। हाँ, कुल मिला के हमरे गत होए। हम इनके बोलइहैं, ऐसी अच्छा ना काटब ना करब तो ना बोलइहैं। अच्छा। हियाँ धानो काटी, फिर हुआँ जाई, लड़किया खेलाई, हगाई, मुताई, शौचाई। तो कह दे करा ना जीजा का। दीदी कुछ ना समझती, कहिहैं करा। ये जाए, हम तो का अगले साल चल जाबे करब, हम न कटबे करब, हम करबे करी, तब की काट देते ही बस। अपने तो छुट्टी पाई जाबू। का करी, छुट्टी न पाई जाबू। काटा जल्दी जल्दी, नहीं बिगड़ी जाबू। का तू परेशान करू? नहीं तो तनी चिल्लाबो करी। का करत गया तू सब जनी? अरे काटत तो ही, अकेले काटत ही हम। तोका सब जनी के लिए आए कि आए यही ससुरारी से धान कटावे बरे, हियाँ बैठ के राजनीति करत गया। सुबेरे साले के यहाँ एको बोझ धान नाय काटे यार, चल ये 6 बजे। अच्छा, बेरे से बतावत है, एको दा पूछबो भया कि चाय नाश्ता करूँ नहीं करूँ। अरे तो काम करबू तो चाय नाश्ता पूछा जाए कि तू बतावत क्या है, काम शाम करबे नहीं करबू, चले तो कम चाय और पानी ही लेके आई। अरे करत तो आई। अरे एक जनी हियाँ आए, सबसे करते तो एक जनी हियाँ आए, प्रधान भैया देखा, इनके तो करियाइन नाही निहुरत गया। तो का करी, इतना काटत तो ही। तब यह देखा था, जिस काटत गया, दो जनी काटे होतू तो कितनी धान रही ही, एक घंटा ना रही ही। और हुआँ से काबू अम्मी तोरे कहिहैं जो ना बिट्टी हरे के लिए आज कटाए लगा वहीं है। तो वहीं से सब जनी बैठ बैठ तीन तीन जनी आया है, खातिन यहाँ। और काम एक पैसा का ना। नाही बतावत है ना करित। और जिस करत गया देखते ही जल्दी जल्दी धान काटा, ये तो मूड खराब करे यहाँ तोरे दीदी। काटत जा ना, तोका हम पहली बात तो आज हम सही से पहुँचा दे, हम एकदम तू माल हाँ, हमका पहुँचा दे। हाँ, तोका पहुँचा देबे करब। हाँ। बतावा, हाल बुरा ही तो पहले गाड़ी कूद के अपने बैठी है, जब लिया, लिया जा, तोका तो बैठ नहीं है, ये धन। चलते उनके खबर लेते हैं, तो मूड नहीं ज्यादा खराब करेंगे। हाँ, हमका पहुँचा दे मेरे घरे, हम जाते अपने, तो अपने भैया बोला। हाँ? अरे, तब आया थे, खेत तो कटवाए भी नहीं जाए न दे। हम चली जाबे कि हम सब अटक के मारे थोड़ी ना बे, हमार मम्मी पापा होतन तब भाई चाय नाश्ता लेके चलो, होतन खातन ना बिटिया कितना धान काटे। तो कटबो करा, बोलबो करी। अच्छा, ढेर के पकपका जिन, समझू नहीं, हुआँ ज्यादा तोका सब बोले के ना चाहिए। आज वो ज्यादा बोला तू, धान काटा और तू चला, उनका गदेला टट्टी करे को चला पहुँचावा। तो आ दीदी। अच्छा, हम यहाँ ही गदेला पहुँचावे। पहुँचाबू ना का है, तो तोरे लड़के बच्चा जान ले, तोरे बहनी के जान ले, तोहार बहन, वो खाना नहीं, हम यहाँ ई सब ना करे आए ही। ऐसा है, हम जानते तोहरी के लड़की तो हम ना देखे, तू अब की बात हमरे की अबू न करू, चाहे नेवते से होता पर रहे तब। हाँ, ना उबे। ला अपन खेत ला, अपन हंसिया, हम सब जात। अपन काट ले हा, हाँ, चल। ओकरे बाद जात ही हम सब अपन। चल। डायरेक्ट ये चली जाओ, घरे नहीं जाओ। हाँ, हम सब चली जाब, तो गदेला हगावा मुतावा शौचावे नहीं आए। एसपेंसी और जो भी आई, हमेशा हगनी मुतनी लगाए रही हैं, और काम में से हमको फुर्सत एको मिनट नहीं मिलता है। मन का उठा के बहाई देंगे। कहाँ गए हो बिट्टी? यहीं खेलत रही। खेलत रहो, खेतो ना जा पाओ, दोनों का टाइम नहीं। हमको का पता, हम ना जाने। खेतो में ना गए रहो तू? नहीं। दीदी हो। हाँ। हमका हमरे घरे पहुँचा दे, हम धान काटब। बस जीजा जब जगह बिगड़त रहत हैं, हमका हमरे घरे पहुँचा दे बस। केथा बिना बिगड़न, बताऊ तो? अब धान काटा हुआ, चाय नाश्ता एको दा पूछबो नहीं बहन, जब देखा तब बिगड़त रही हैं। अब कहिए जाकर देला आ गया, ओका पहुँचा दे, हमसे न होए, हमका हमरे अरे हम पहुँचाए रहे, चलो ठीक है, हम पहुँचाए रहे तो का, उन्हों भगवती गाड़ू अपने मन को गया, मनई करिए, कटाइए, मजदूरी देइए तो पता लाग जाए। बहिन बोलाए रहे, उन्हों मोटाई चढ़ी है। हम नहीं जानी, हमका हमरे घरे पहुँचा दे। चला ठीक है, बहिन बोलाई उनका तो जौन है गाड़ियो ना आवा, केथा से पहुँचौबे करबे। तो आ गदेला में इतना परच गया, हमेशा हमरे लगा रहा था। का करी? आई गई सब जनी? आ तू आई गया घूम के? हम घूमे ना गए रहे। तो कहाँ गए रहे? इन्हें सब करतूत देखे गए रहे, कुछ काम करे खेते में, इनके बुला ले तू जौन आटे खाइन बरे यहाँ। का बिट्टी, कितना काटे है? हम काटत रहेन दीदी, ये खड़ी रही, हम इनका चिल्लाए लागन सुबेरे। पहले ही बतावा, लड़कियन थक जाइए, तोरे शर्म ना लगे, तो करिया ना लइए, चाय पानी कुछ लइ गया, बने रहे के का लइ गया, दे दे तू। चाय पानी के पिया वाला बाटी, एको हिस्सा के धान ना काटे यहाँ, एको बोझ। दू दू जनी गए, वो खड़ी हुई के कहा दिया, एक जो अड़ाई दे का सब चाहिए रस्तों में? चाहिए सब मन पी ले रस्तों में। हाँ, लई जाएंगे सब पहुँचाए के आवा, तू जब मजदूरी देबे ना, तोहरे पता चल जाए। वही बारे तो हम आई नहीं, इनका तो रखब थोड़ी क्यों। हाँ, तो लई जा, पहुँचाए दे। करत लई जा। चार चार, तीन तीन टाइम खा दिया, काम में पैसे ना दीदी ला अपन गदेला, हम जाते तैयार। हाँ, हम लई लेते तैयार कहो, ऐसे चली जा। तैयार हो गया ना हो, बैठे, चल हम गाड़ी निकालत है। चलो निकाला, हम गाड़ी निकालत है। तब इनका एहसास हो, जब मजदूरी नहीं है, 500 रुपये ना। चला निकला जा, फटाफट निकला, निकला। बिट्टी। हाँ दीदी। अब का बताई, बतावा कैसे करी हम? अब का बताबू, जीजा सारा काम कराए लेहनी, और जब वो पैसा दे नौबत आए तो कपड़ा खरीदे का भगा देता है। चला ठीक है, कपड़ा ना देहे, अबे बाटे ना है, चिंता जिन करा, हमका तब पैसो देहे ना रहेन है। आज रतिया टाइम के टाइम से 20 रुपये निकाले, जोन है ले ले, 2-2 हजार रुपये हम तो चोरी से देबे, तो जान ना पाइए भगवती की अड़ू। ठीक का है? जान ना पाइए, तो आ खाब दूलम कह दिए, जैसे हम आप चाय पियब दूलम कुछ ना कह पाइए, ये तू जानत ना है। अब बताओ, हम सब इतना नीक के सज सवर के आ रहे हैं, ऐसे जाते गाँव वाले हँसिए ना कि यहाँ गए रहे अपने जीजा के यहाँ, आवत यहाँ फकीर नहीं। अब का करी बतावा, का करी? चला नहीं भगवती गाड़ा लखत हो। का जनी का करत यहाँ घर में, इनके सब जनी पूरे ना होता है। हम गाड़ी निकाल के रेडी बाटे, पहुँचा उँचा छुट्टी ली, न कटनी तो महीन चलता ही काटब जो ना है काट कुला खाड़। निकली नहीं पावत यहाँ, आवत यहाँ बहन दिखानी है। आई गयो, चला बैठे कह दिया। का ना दी गाड़ू, ए अपन हमार बहिनियन जाइए। ये सबे पैदल काबिल ना, ना जौन काम करे हैं, शुक्र मनाओ ठेलिए से पहुँचावत है इनका। पहले देख ले, इतना धान काट के ढोई दुआरे धई दे यहाँ। और तू इतना अत्याचार करता हमरे बहिनिन पे, ठेलिए पे ले जा, बेइज्जती न होए हमारी। शुरुआत जब दाब चाहे जब तक है तो कहते नहीं कि आज हमारे सड़ुआ ने इतना काम करे हैं। शुरुआत सुना। सुना, इतना थक गए, उन्होंने बोल ना पावत हैं। बोल नहीं पावत हैं, वही खड़ी हुई कि बस नुमाइश देखत है, बतावत क्या बोल नहीं पावत हैं। इतना कह दे यहाँ, शुरुआत नहीं लीन जात, आखिरी की लीन जात। अगर लास्ट कह दे होती तो इनका सब कपड़ा नीक नीक खरीद के दी। तो उसी बातें करे बेकार। इनका सब बैठावा, चुमार के छोड़ी, हमरे उतना समय ना आने। रुक जाते, ले बिट्टी विदाई ले जा। खुश रहा। कहाँ से पैसों का यार, ढेर का आशीर्वाद जिन दे, बहुत नीक काम ना किए यहाँ। पूरा खेत में धान छोड़ के जाती हैं। ना करा फालतू बस। तू ढेर के फालतू बात ना कर, समझू ना? अब की बात इनका सब लिया गया नहीं यहाँ। अब की बार हम खुदे ना आवे देब, समझे? हमारे एकदम खटाई के खाता चुचुइया कह दे, ऊपर से दोनों 10 रुपये देता है, वो तो उ ना तसल्ली बाटा। काल कमला पसंद खाए बरे 10 रुपये मांगे थे, कहू बा ना, विदाई दे बरे कहाँ से होइए? रतिया के तोर पेंडम चोराए। जानता है हमारे पैसे, तब हम कहीं कहाँ गिर नहीं, एको ना दे, हमारे पैसे दे। पैसे दे, एको रुपये के काबिल ना है। जिंदगी में कबो नहीं है। जरूरत ही ना है। चली जा। अच्छा, ढेर के फुसुर फुसुर न करा, इनका बैठावा। कुछ ना कहते, मैं बेइज्जती जिन कराऊ हुआ जाए के, और का कहते हैं? चला, चला, बैठा, हम छोड़ के आई तो बता बेटा। चली? No, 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 no.